देखावत नाहीं ना, साट लिया, नेवता ना मिला है, जल्दी साट के यहाँ से निकल लो, खाओ, सट्ठनी से निकलो। भैया, यहाँ व्यवस्था एकदम टाइट है, बफर लाग है, सट्ठनी से आवा, सट्ठनी से खा, निकला। हाय हाय भैया, एक पतेली, दुई पतेली रखा है, तीन पतेली, चार पतेली, पाँच पतेली। भैया, बहुत चीज बना है। यहू के निचवा लागत है पूरी रखा है, मटर पनीर होइगा, सूखी सब्जी होइगा, रसे वाली, दाल चावल पूरी। आज तो हमार पेट भर जाई, मजा आइ जाई खाए में पड़ोसी के यहाँ। भैया, नेवता रहा या ना रहा, लगन बरिच्छा चालू, नेवता भी चालू। अब्बे हम सटासट खाए लेबे। एहमन मटर पनीर होए भैया। अरे भैया, ई का भा? डोंगवा में से सब्जिए गायब होइ गए। ये मटर पनीरिया वाली देखी, मटर पनीरियो गायब। अरे भैया, पुड़िया देखी, पुड़ियो गायब। ई वाला देखी, हे रसेदार वाली सब्जी, आज तू ना गायब हो। हाँ, यो गायब, आज किस्मतिया खराब है का? ई वाली देखी, यो गायब है। अब की ई वाली बची है लास्ट में। यही देखा भैया, पेट गुड़गुड़ भा है, अब्बे खा ले सट्ठनी से। अरे साला, यहू में से गायब है। आखिर में पुड़िया ई गए कहाँ? सब्जिया पुड़िया इतना बफर लाग है, इतना डोंगा लाग है, असल बात में गए तो गए कहाँ सब्जिया और पुड़िया? जादुई तो ना है, ई का बोलत है बफरवा? का होता है हमरे साथे? हे भगवान, ऐसे हमरे आँखी के सामने इतना डोंगा, इतना पूरी सब्जी के सब व्यवस्था लगाए यहाँ, ये कहाँ से गायब होइ गए मटर पनीरिया, सूखी सब्जिया? हम सपना त ना देखत ही, लेकिन सपना देखत होई त हमार कपड़वा और बुसटवा सब हकीकत के लागत है। नुमरियो दाँते काट के दे। ई तो सही सही के हमरे साथे हकीकत होता है। ई कुछ तो गड़बड़ करे है भैया, हमरे नसीब में ना है ना पूरी खाए का। गड़बड़ होइगा आज हमारे दिन, डोंगा खाली मिला, ना सब्जी, ना मटर पनीर, ना पूरी सब्जी, कुछ ना खाए के मिला। हे प्रभु, ऐसे करे के ना रहा हमरे साथे। इतना बड़ा डोंगा और हमन कुछ हइये ना, न बतावा ले, ऐसे कहूँ करत भगवान। यहू डोंगवा देखा, तरस ऊपरा तक देखा, इतना बड़ा डोंगा, एमन न पूरी न सब्जी। हमारे भूख से करेज निकल जाता है, दिल उल निकल जाता है। अब का करी, कुछ समझ ना आवता है हमरे। हम तो सोचन पड़ोसी खिया पूरी होए, चली खाए का आई सट बतावल। ऐसे कहूँ करत है, डोंगा डोंगा देखाता है, न एमन पूरी न सब्जी बतावल। किस्मत खराब या भैया, और कुछु ना। भैया तू तो हमार किस्मत बनाए दा भैया, लाइक कइ दा, कमेंट कइ दा और शेयर कइ दा अपने दोस्त का, जौन कुल कूद कूद खाए आवत। हाँ बतावा, मान ला ऐसे खाली मिल गया तो उनका जिंदगी बेकार होइ जाए, जैसे आज हमार जिंदगी बेकार होइ गए। बतावा, हम नेवता खाए आए न, हुआं से देखा डोंगा और हियाँ तक कुलिन डोंगा डोंगा लाग है। और भैया, हमें न पूरी न सब्जी, साला जिंदगी बेकार होइ गए। भैया, एका शेयर कइ दे अपने दोस्त के लगे।